खुल जाएंगे, राम आएंगे। ओ मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के पाप सारे कट जाएंगे, राम आएंगे। ओ मेरे जन्मों के पाप सारे कट जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। ओ मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। यह देखा, यह माई लोग बैठी बैठी भजन गावतिया हैं। अरे त बूढ़ा का भवा, भगवान का भजन त गवहिन का चाही, सुनहिन का चाही सुबेरे सुबेरे। कि नाय बहिनी, भगवान के भजन सुन के बहिनी दिन के शुरुआत करा त दिन शुभ शुभ होत है। बोलो जय श्री राम, जय श्री राम। हाँ? मोटकनौ नहीं के, यहाँ बैठी बैठी सब जनी भजन गावतिया है, अउ हुआँ छगड़िन कुल वही वसरा मा मेमियातिया है। अरे त अम्मा भुखानी होइहैं छगड़िया, त मेमियइहैं ना। और का भुखानी होबे करिहैं। चलिहैं इतना तगड़ जाड़ा रहा, त चरावे गबे ना करी बूढ़ा। बेचारिन भुखानी होबे करिहैं। वह भूसा देहे रही एक एक तसला। एक तसला भूसा छगड़िन का का जनाए पड़े, जवन की 24 घंटा गुबुर गुबुर खावा करत ही। कहो बहिनी, जाए अम्मा जाती ना चराई लावा, जब छगड़िया मिमियाती हैं, भुखानी होइहैं बेचारिन। कलिहो ना गए रहू चरावे, जाड़ होत रहा। अब तो तीन चार दिना बढ़िया बाटे, फरहर भवा बाय। दौरा अम्मा चराई लावा, अनाही तो जाए वह पतिया होते गुलरिया के काटी लौती। हाँ मोटकौ, हाँ, काहे से कि हम जवानी भई हई, जाई गुलरी के पेड़े चढ़ी के गुलरी के पाती काटी लाई छगड़ियन की नाई, छगड़ियन की ताई। हाँ? जवानी भईनी है, दन्ना से चढ़ी जाब पेड़े पाई, काटी लाउब पाती झाला से, खवाई दियब छगड़ियन का। अपना तोहरे तीनों जनी बुढ़ाई के जलापा भया हा, बैठी रहा यही चूल्हिया में हाली के। अरे अम्मा, त हमरे सब त खाब बनावत हई ना, का हुआँ वैसे बैठी हई, खबा बनावे त जरूरी बा। अरे त बूढ़ा जा उहे चराई लावा ना, वही बगिया में तीन चिक टहराई लावा। अब तीन चिक टहरी लइहैं, दुई चार पाती टोंगी लइहैं, तब चुपाई मारी लइहैं छगड़िए। कहो बड़की जीजी। हाँ अम्मा, हाँ, जा तो तीन चिक चराई लावा ना, बेचारिन का, मेमियाती हैं कुली। अब आई हमरे सब खाब बनावत है, अब खाब वाब बनाई लियावा जाए, त जावा जाए, हरियरा वरियरा लावा जाए, काटा कूटा जाए, त दिया जाए आपन। जाए अम्मा जा, तीन चिक टहराई लावा, छगड़ियन का चराई लावा। चरावे ना तो चरावे जावे हम। ना बहिनी वैसे गोड़ पिराई लागत है, चली ना आई पाई थी, का जाई छगड़ी चरावे। अरे बहिनी, का होइ गवा बूढ़ा का, भले तो रोजे जाती रही चरावे, छगड़ी चरावे जाए बहिनी, हरियरा लइके आवे, घास भूसा लइके आवे। मुला यही सैती बहिनी है बूढ़ा, हमरे सबसे घास वास हमरे सब जाई थी लइके आई थी बहिनी छोली के, घास भूसा हमरे सब करी थी। अबे छगड़ियो ना चरावे जाती है, ना कहीं गोड़ पिराए लागा अचानक मा। आ अब बाजारी जाए कहि दिए तो चली जइहैं टनटनात झोरा उठाए। छगड़िन का लाए के कुछ दिया खाए पिए, मन का व्यवस्था करा। और हम नाई जानी थी, जाने हुए मेमियाती हैं कुली। अरे अम्मा, कौन व्यवस्था करी हमरे सब? अबहीं खबवे बनावती है, आ हरियरा ना आए बाय कि हरियरा आए हुए खेते सनी। भूसा चुकी गवा बाटे। खा पिया बनाई लेवा जाए, तबे तो जावा जाए हरियरा लावे, तो लाई के दिया जाए। का तही तब ले जा टहराई लावा। खाना बनावे तो जरूरी बाटे, क्या बनाए नाही त? ए बड़की जीजी, इनका जवन छोटकनी पतोहिया आए बा जीजी बम्बई वाली, पहिले परी सोवत यहाँ कोठरी मा, कोठरी मा से निखरी ना यहाँ। हाँ? ये बूढ़ा यक्का आखर वनका कुछ अबहीं कहीं ना, न गोहराई। आ जीजी अब्बे अपना सब हुआ जात ना, ते पहुँच जाती डंडा लाई के। घुंघटाहा नहीं क्या? करे लागी तू हमरे छोटकी पतोहिया के पटियाइती? करे लागी होई मस? करे लागी वकर पटीदारी? काहे ना करी बूढ़ा, तोहरे सहूरे पाए। घुंघटाहा नहीं के, महै है मिसिनी बाई घुंघटाही। बतावा बहिनी, अबहीं कई रोज भवा हमरे छोटकी पतोहू का आए। अबहीं वकरे हाथे के मेहंदी नाई छूटी। ये सब चली यहाँ ओकर पटियाइती कराए। अरे नाही अम्मा, हम कुछो नाई कहती है जानी। छोटकनो हम कुछो नाई कहती है। अरे अबहीं नवा नवा बियाह भा बाटे, अबहीं कवन आदत परी बा बेचारी के। का जाने ससुरारी के काम काज हाली। अरे बड़की जीजी जनती नाई, अबहीं बूढ़ा का जनती नाई। हाँ, बूढ़ा दुई आँखी कारा थी। अरे जीजी, हमहू आए रहे हैं। बियाहे के दूसरे नाई, तीसरे रोज बूढ़ा हमका उठाए ली खटिया पर से। 4 बजे भिनौखे कहीं चला। माजा बहारा सैता खाब बनावा। दुलहिनी की कायदा ना हुए, ई कानून ना हुए कि ससुरारी मा 8 बजे ले सोवे। 4 बजे उठाए रही भिनौखे बूढ़ा, तब से लगाए दी ड्यूटी। एक वहीं आए हैं, आज 15 रोज होई गवा। बूढ़ा अबहीं तक मन से कौनो टहली नाई करवाई, जानिउ जिज्जी। अरे चुपाई मारे रहो दखिनाही, चुपाई मारे रहो। आ चुपाई मारे रही ललका जिज्जी। इहे घुंघटाही, इहे या, इहे हमरे पतोहिया के सबसे ज्यादा हैमस पटीदारी करत है। हाँ बूढ़ा, हाँ, करब, करब हैमस पटीदारी करब। जब तू दो आँखी करबू तो हमहू करब हैमस पटीदारी, जानियो। अरे चुपाई मारे रहो दखिनाही, चुपाई मारे रहो। आ चुपाई मारे रही बड़की जिज्जी, बूढ़ा वैसे हइये हैं। सुनि लिया बूढ़ा, अपने छोटकी पतोह कह दिया यहाँ खाब बनावे। तब हमहू और बड़की जिज्जी और ललका जिज्जी जावा जाए, अपन छगड़ी चरावा जाए और घास भूसा लइके आवा जाए, हरियरा लइके आवा जाए, काटि के घास छोलि के लावा जाए। हमरे सब बहिरे के टहली करा जाए कुल, और तहार जौन छोटकी पतोह है में खाना पीना बनावे। हाँ, और का, सही कहती बाई दखिनाही। अरे, ई नाय कहा जात बा हमरे सब की अकेले मनई बनइहैं। अरे, बर्तन वर्तन हमरे सब मजाए लियावा जाए, बार दियावा जाए, सैंत दियावा जाए, मुला उनहू का कुछ जिम्मेदारी देखे के चाही चूल्हा चक्की के। तब तो हमरे सब बहरा टहलिया करा जाए, खेते बारी टहली करा जाए, आखिर सबका मिलके टहली करे के चाही कुल। और का अम्मा, सही बात ही आटे, जब सब मिलके टहली करा थी तो टहली हुआ था। तार काटिन हमरे छोटकी पतोहिया के हैमस करती हैं, पटीदारी करती हैं, यहाँ नहीं। अच्छा ठीक है बाई, जा तीनों जनी जा, वैसे छगड़ी चरा लिया जाए, और वैसे जौन बा हरियरा कैली हो, घास भूसा, हमार छोटकी पतोह खाना बनाई ले। तोहरे सबसे बढ़िया रचि के खाना बनाए नीक के जानियो, तोहरे सबकी खिनाए नहीं, वैसे घोर के धई दिए सब्जी मसाला, ओमा कुछ जनाई न पारे, न नून न तेल। देखी थी बूढ़ा, देखी, अरे अब तो खाइन पे पता चले। ठीक बा, अम्मा, तो फिर हमहू ललकी दखिनाही जात है, वैसे छगड़िया चराए लाब, वैसे अपन घसिया वसिया कइ लियावा जाए। बला लिया उनका छोटकनौ का आवे, रोटिया बनाई दे है, भतवा चुरत बाटे, सब्जिया चुरती बाटे, मने दलिया चुरती बाटे, ये सब्जिया छौंके बाय बस, मसाला पीसिन दे है ललका। हाँ, हाँ, जा तोरे तीनों जनी जा, टेंशन ना लिया, हमार छोटकी पतोहिया तोरे सबसे ज्यादा चरफरी बाय जानियो, मसाला पसाला ना पीसा हुए तो पीस के बना डराए हूँ, और तोरे सबसे बढ़िया चोखा चटकोरी खाना बनाए। ठीक बाय अम्मा। चला बहिनी, हमहू अकताई गए रहे खाब बनावत, चूल्हा चक्की संभारत। चला बहिनी, अब बना बनावा मिले, हाँ, चाहे नीक मिले चाहे बेकार, हम तो बहिनी प्रेम से खाए लियब, जौन मिले बना बनावा। नातवा प्रीतिया के तोड़ दिहलू हो, नातवा प्रीतिया के तोड़ दिहलू, काहे बकरी चरावल गोरी छोड़ दिहलू हो, काहे बकरी चरावल गोरी छोड़ दिहलू। नातवा प्रीतिया के तोड़ दिहलू हो, नातवा प्रीतिया के तोड़ दिहलू, ओ काहे बकरी चरावल गोरी छोड़ दिहलू, काहे बकरी चरावल गोरी छोड़ दिहलू। हो तोरे संग बापू मोके देख लिहले हो, तोरे संग बापू मोके देख लिहले, ऐसे बाबा जी बकरिया बेच लिहले, ऐसे बाबा जी बकरिया बेच लिहले। तोरे संग बापू मोके देख लिहले हो, तोरे संग बापू मोके देख लिहले, ऐसे बाबा जी बकरिया बेच लिहले, ऐसे बाबा जी बकरिया बेच लिहले। अच्छा ए बड़की जिज्जी, जिज्जी तबले तू छगड़ियन का देखे रहा, यहीं चरावा, हमहू दखिनाही जाई हरियरवा काट लाई। हाँ बड़की जिज्जी, हाँ, हे यही बगलिया वाले खेतवा में जिज्जी बड़ा बढ़िया हरियरा भवा बाटे। हाँ त जा ललकी दखिनाही, तन्ने तबले काट लिया, ए छगड़िया हम देखे रहबे, चराउब हम छगड़िया। वैसे भी हमार करिहैया बड़ी जोर पिराती बाटे, निहुरी ना पाउब हम, काटी वाटी ना पाउब, बैठू ना पाउब। अब भले बा हम यही छगड़िया टहरी टहरी ऐसे चराउब, तने दू जनी जा हाली हाला काट लिया। अरे टेंशन न लिया बड़की जिज्जी, अबे हमहू ललका जिज्जी अबे फट्टे फट्टे काट लिया भाई दुई झउआ हरियरा। हाँ जिज्जी हाँ, लावा जिज्जी लावा दिया हंसियावा। हम कहाँ लेहे हई हंसियावा? दखिनाही से मंगती नाई। अरे बड़की जिज्जी हमहू हंसिया नाई लेहे हई। ललका जिज्जी तू नाई लाया है हंसियावा? नाही रे दखिनाही हम तो नाई लाए हई। हम तो कही बड़की जिज्जी लाए हई है हंसियावा, लेहे हई है। अरे हम कहाँ लाए रे ललकी, हम तो कही दखिनाही लेहे हुए। लिया ले। हम जानी ललका जिज्जी लेहे होई। अब तो बहिनी हम नाई लिहो हंसिया खुरपा। हम तो वैसे आयो हैं। देखत यहाँ बहिनी, हाँ, यहाँ घास छोले, ना खुरपा लाए हैं, ना हंसिया लाए हैं। आई नहीं के तोहरे सबके चक्कर में। हम तो जानी तोहरे सब लेहे हुआ, बुझवा कब आखर कहे हुआ तू हमका कि बड़की जिज्जी हंसिया खुरपा लाई लिया, तो हम लेहे ना होई था। हम तो जानी तोहरे सब लेहे हुआ बू। ए बड़की जिज्जी, हमहिन कहाँ जानती रहे कि तोहरे सब जनी हंसिया खुरपा नाई लेहे यहाँ, नहीं तो हमहिन लइके आए हुआ थे। अच्छा, अब जा दौड़ के लइके आवा, जा एक जनी लइके आवा हाली से हंसिया। खुरपाओ लइ लिहू, दू ठू हंसिया लइ लिहू, दू ठू खुरपा। छोले लायक होए जहाँ हुआँ छोले लिहू, जहाँ काटे लायक होए काट लिहू। का हो ललका जिज्जी, तोही लइके आवा हाली से जानियो। अरे जाती दखिनहा तोही चली जाती, दौड़ी दौड़ी लइ आवती चरफरे। आ देखा ललका जिज्जी, है हमें नीक नाई लागत है, चाहे जवन चीज हुए, इहे दखिनाही पेरी जात है कुली मा। हाँ बहिनी, कौनो टहली हुए तो दखिनहा आगे। अरे दखिनाही, तोरा काम उतैली का रहत है ना, यही से। जा बहिनी दौड़, हाली से लइ आओ। ठीक बा जिज्जी, जाती है लइके आई थी दौड़ के। बता पतोहिया, बता, बता छोटकी दुलहिनिया हमारी, काव खाबी? जवन तै खाऊ है बनाई दी। अरे अम्मा, रहै दिया, लावा हम बनाई अम्मा। तू का, लावा तू बैठा यहाँ खटिया पे, बूढ़ा पुरनिया हुआ, लावा हम बनाई। अरे नाही दुलहिन, हम बस देखाने मा बूढ़ी है जानी, आ तोहरे सबसे ज्यादा हम जवानी है जानी बहिनी, टहली करे मा, हाँ। अरे मोरी मैया। अपने तीनों पतोहियन का जाने बहिनी, डांटी डांटी भगाई दिहे, छगड़ी चरावे का, घास छोले का, हाँ। तारा काटिन, तहिका देखि के ओल्हने से परती ना जाने बहिनी, तू सुख देखि के, हाँ। बता बहिनी, बताओ, जवन तहिका खाए क होए तवन बनाई। खदियर देहे है तीनों मिली का, अबहीं है नाई। खाए क होए बताई दे, बढ़िया चटकोरे बनाई दी बहिनी तोरी ताई। शरमा ना जानी दुलहिन। अरे अम्मा, शरमाती नाई है हम। लावा अम्मा, हम बनाई और तू बैठा, जानू। अरे अब भगती दुलहिन। वहाँ बम्बई में रही, शहरी में आपन गैस फैस पे बनावत रही हुआ बू। हियाँ चूल्हा बनावे के बा बहिनी, धुआं लागे, तार मेकअप खराब होइ जाए, आँखी खराब होइ जाए, तरी बढ़िया गोरहर गोरहरी बहिनी, सुंदर मुंदरी है, चेहरा खराब होइ जाए कि नाई धुआं लागे ता, चूल्हा का आँची लागे ता। ए मोरी मैया, बूढ़ा का देखा। रहि जा बहिनी, रहि जा। बड़की जीजी के ललका जीजी के बलाई थी, तब देखा बहिनी अब तमाशा। अरे, अरे बड़की जीजी, अरे बड़की जीजी, अरे जल्दी आवा जीजी, खड़ा तो ललका जीजी। अरे जीजी, अरे जीजी, बुढ़िया का देखा, बुढ़िया जीजी, बुढ़िया, अरे जीजी, आवा ता बताई, वैसे ना बताई पाओ, आवा जीजी, अपने देख लिया, आवा अपने आँखी देख लिया जीजी, बुढ़िया का खाली करतूत, उतारी आवा जीजी, उतारी। अरे का भवा बड़की जिज्जी? अरे का जानी का भा रे ललकी, चल देखा जाए तो दखिनाही घर क बलावती बा। कौनो खबर हुए, चल देखा जाए तो। बताओ बहिनी, बताओ का खाबी? अच्छा का बनत बा अम्मा खबवा मा? ए बहिनी, सकपहिता के दाल बनी बाटे, भात बना बाटे, रोटी बनी बाटे, आ इहे मटर के सब्जी बने अब, आलू मटर के। जा अम्मा, जहिया से आए है अम्मा तोहरे घरे, बस, बस इहे सकपहिता के दाल, भात, रोटी, आ इहे आलू मटर के सब्जी। रोज इहे चार व्यंजन, संझा सुबेरे रोज इहे चार व्यंजन खाए के मिलत है। एकदम जियरा कचाई गवा बा जाने अम्मा, आलू मटर से, सकपहिता दाली से, भाते से। छो अम्मा, कौनो बढ़िया चीज चटकवरे बनौतिउ। ए अम्मा, वही मटरिया जहाँ छील के धरी बा, वही क अम्मा तिनची घुघरी छौंक के बनाई देतिउ। आ, तब भाव। अरे दुलहिन, त फिर कहा का ना या का आखर? अबले कहे होते त कब्बा न छौंक के दई देहे हुई थी। अरे अम्मा, हम कहे न काव कही, अबे गुस्साए न जा। अरे जा हो हमार दुलहिन, छोटकी दुलहिन, हम तोहका काहे गुस्साब बहिनी भला? अच्छा रह जा तू बैठा, हम अब्बे झर से छौंक के दी थी घुघरी जाने बहिनी। अबही चूल्हवा खाली नाई न ला बहिनी, अंदरवा में गैसवा पे छौंक लाई हाली से। अम्मा हाँ लावा, लावा तीते तीते बढ़िया बनाई के लावा। ऐसे तीते हमें पसंद बा। अरे बहिनी, हम तो जानती रहे हमारे बुढ़िया बड़ी चांडाल ही है। मुला बहिनी बड़ी नीकी बा हमारे बुढ़िया, हैं? अरे बहिनी, हम तो हियाँ आए है बस जान लिया पैसा के चक्कर में, हाँ। बढ़िया बा बहिनी, बूढ़ा ऐसे हमका माने, आ बुढ़िया का उल्लू बनाई, आ उल्लू बनाई के बहिनी जवन गहना जेवर गुरिया बाटे, बुढ़िया से बहिनी कुल फुसलियाए के लाई ली, लाइके ताइके बहिनी निकाल लिया, हाँ। अहि रे मोरी मैया, ई तो बड़ी खतरनाक बाई जाना हो। Hello, hello. और बतावा कैसी हई हो? ये तोहका कहे हई ना कि फोन ना करा करा, जब हम फोन मिलाब तो वही लागे बतलाई लिहा जाने, नहीं तो कहूँ पकड़ी जाबे ना तो हमहू कचरी जाबे, तोहू कचरा जाबे, हाँ। दौड़ दौड़ जवन फोन लगाए रहा था। अरे काव करी, तुहार मोह लागी जात है हो, नाई रहा ऐसी हुआ था तो मिलाई दी थी फोनवा। हम ठीक ही है, तू बतावा। हमहू ठीक हई। आओ, कुछ ठिकवायु कि नाय? कुछ मिला गहना गुरिया जेवर कि नाय अबहीं? अरे अबहीं कुछ नाय मिला बाय, मुला बुढ़िया के फुसलावत ही जाने। हाँ, तो जल्दी से बुढ़िया के फुसलाए के अपने अंडर में करा गहना जेवर। आ जहिया पाई जाई बतायु, वही रोज राती में निकल लिया जाए। वही रोज राती में आउब हम, वही तोहरे घरे के पिछुआरे, आ लइके गायब होइ जावा जाए दुनो जने। हाँ, हाँ हो, मुला अबहीं चुपाई मारे रहा जाने। जब मिली जाए तो हम बताउब। दौड़ दौड़ ना फोन करा करा, नहीं तो कहूँ पता पाई जाइए बूढ़ा उढ़ा, तब बड़ा गड़बड़ होइ जाए। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। अब कहाँ यहाँ तोहरे दुल्हा, जैसे बियाहवा कई के आया नकली सकली? अरे उनके तो नाई न लिया। गवा यहाँ कामे पे, कामे पे जाने। अयोध्या जहाँ मंदिरवा बनत बा, वहीं काम लगाए हैं, वहीं टिका यहाँ 15 रोज से। चला भले बा, यहरी तू बूढ़ा का फुसलियाए के गहना वहना जवन बा ठिकवावा, अपने अंडर में करा, जहिया पाई जाए बतायो, वही दिन निकाल लियावा जाए। हाँ, हाँ, अच्छा धरा फोनवा, हमार बूढ़ा अउतिन होइहैं। ठीक बा जानू, ठीक बा। ले पतोहिया ले, गरमा गरम घुघरी खा बहिनी मटर के, हाँ, बढ़िया चटकवारे बनाए है तीत तीत। अरे अम्मा, तू केतरी नीक यहाँ हो, केतरा हमका मानत। अरे हमार छोटकी दुलहिन, तू हमार छोटकी दुलहिन हुआ, छोटकी पतोह काहे ना मानब हो? लिया खा, हाली हाल खा लिया, नहीं दलिद्रिनी आ जइहैं तो कहिहैं कि यह देखा बूढ़ा बना बना खवावत है, हाँ। वाह बूढ़ा वाह, बहुत सही बूढ़ा, बहुत सही। अरे मोरी मैया हो, आइ गई भतार काटिन का तीनों मिली। देखियो बड़की जिज्जी बुढ़ंचौ कारनामा, देखियो जिज्जी। अबहीं का बुढ़ंचौ के हाथ गोड़ पिरात रहा, करिहाँव लचक जाती रही। ए देखा, अपने छोटकी पतोहिया का लाइ के मटर के घुघरी बनाई बनाई दियती हैं। हाँ, बूढ़ा हमरे सबका पठाई दिहीं छगड़ी चरावई का, छगड़ी घास छोलाई का। आहो बूढ़ा, दुई आँखी काहे करत हो पतोहियन मा? वही तोहार पतोह हुए, हमरे सब तोहार पतोह ना हुई है? हमरे सबसे तो टहल करवावत यहाँ। अब एक्का आखर जो कहा प्रेम से बोलती हुआ। उनका बनाई बनाई दियत यहाँ, खवावत यहाँ, अपने हाथे से बनाई के दियत यहाँ। ना टहली करे ना बूत, खटिया बैठी बैठी खाए मजे से। अब नहीं के गुड़ गउबू बूढ़ा। ए बड़की जिज्जी, चला जिज्जी चला, अपने सब बढ़िया खाए पी के अवला जाए मजे से, अपने सब कौनो टहली न करा जाए हैं। ए देखा बहिनी, मजा मारे गाजी मियाँ, धक्का सहै डफाली। बूढ़ा हो, जेकर बनाए बनाए खवावत यहाँ, वही से कुल टहलियो करवाइ लियो जानियो। ना हमरे सब घास काटे जाब, ना हरियरा काटे जाब, ना कोयर काटब, ना गोबर काढ़ब, ना गोरू बछरू बहरियाउब, ना कोयर पाती करबै, आ ना घरन के कौनो टहली करब जानियो। जेका बनाए बनाए खवावत या, मनई कुली टहली कराई। आ चाहे तू करा, हमरे से चलती है, जौन बनाए है, खाई पी के वाला रब। देखी थी अम्मा, तू कहिया ले दो आँखी करा थियू। हाँ। अरे मोटकी, काहे गुस्साती है, काहे गुस्साती है तोलने? अरे घुघरिया बनाए है रे, पुरहरे बनाए है, तोलनो की ताई बनाए है। हाँ। दरा वही इले मरियम धरे है बनाए के जानियो, वही घुघरिया। जा, सब जनी ले ले खाई लिया जानियो। का यही अकेले ताई थोड़ा बनाए है, यही अकेले छोटकनी की ताई, तोहरे सब की ताई बनाए है।